त सुआवत ही टांग पसार के। अब देखत यहाँ बहिनी दीदी, मारी सौकन हमरे सब मरि जात है कि हमरे सब पक्का घर मा सुआवे के पाई आराम से। पंखा लाग रहै, पक्का रहै बहिनी, चाहे पंखा रहै, चाहे कूलर रहै, त हमरे सब आराम से राति भर सोई, दिन भर काम करी। भैंसी चार पाँच ठवारी बाटिन बहिनी दीदी, काम करत करत दिन भर थका रहै। अब देखत यहाँ हमारा घर केस बाटे, अब संझा के यही मा खाए के वल्ली जाए बहिनी दीदी, त तोहरे विश्वास न परे कहे। अरे आधा तो मसवई खाई लिया थे। हाँ तो बहिनी दीदी, मसवई आधा खाए के चुकई दिया थे हमरे सबका। और अब्बे मसवई अगर उठाए पावे बहिनी दीदी, तो हमरे सबका घिराए ले जाए, मसवई घिराए के ले जाए, कहूँ बगिया बगिया मा खाए डारे। लेकिन तो उठाए ना पाते, एक मारा आधा खाते, आधा छोड़े रहा थे। तो बहिनी दीदी, सुबेरवा उठा जाते, खावा वावा जाते, खाना पीना, तो ताकत आई जाते देहिया मा, का करा जाए बहिनी, बिना केहे छुट्टी है ये ना बा। अरे जौन मनसेधुआ है, जात है का जनी का परदेस कमात है बहिनी दीदी, इनके कमाई पता ही नाहीं चलत। तो जान परत बा कि पक्का घर मा हमरे सबका वल्लई का बदई नाहीं ना, का वल्लई के पावा जाए। अरे मोटका दीदी, का हुअत बा हो यही साइड? अरे का बताई ललका दीदी, देखत यहाँ हमारे घर दुआर केस बाटे, यही सोच मा ठकरानी है ना, यही खड़ी है, ठकरा लाग बा हमारे ललका बहिनी, का करबै करी। देखत हऊ, दिन भर जाई भैंसी कोयर पाती करा जाए, चार पाँच छह ठवरे भैंसी हैं, अउ संझा के खाए के वल्ला जाए, तो देखत यहाँ ललका बहिनी, यही घरे मा आधा तो मसवई खाए डारत है हमरे सबका, आधा बचा जात है बहिनी, का करा जाए। ये ठकरान खड़ी है, इनकी का करे, कैसे घर दुआर बने, का जनी का कमात है, इनके सब परदेस गवाए हैं बहिनी, ये तो कमाई नहीं पता चलत हो। हाँ मोटका दीदी, वैसे घर ही बाटे, त मसवा आधा खाई लिया बाई करी हैं। अरे देस भरे का उसियार कुसियार छावा बा यहाँ पे, त मसा खाई है ना। अउ दीदी, लेकिन पनिया जब बरसत हुए तब तो और गति रहती हुए। अरे ललका बहिनी, अरे पूछा ना ललका बहिनी, केतना गति हमरे सब कई हुआ तो जब पानी बरसत है, बद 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 चुआई लागत है ललका बहिनी। अरे ललका बहिनी, जिनि कुछ कहा। अरे ललका बहिनी, का बतउबे करी तुमसे हम। अरे ललका बहिनी, छतवा में आई ना कि पानी वानी बरसत रहे तो लगाए लगाए दुइ तीन जने बैठी जाए। अरे ललका बहिनी, बहुत गति हुआ था हमरे सबके, बहुत मुसीबत बाटे। का जानी कब भगवान यही मुसीबत से हमरे सबका खुशियाली करी है। का करी मोटका दीदी, तोहार मुसीबत देख के तो देखतिया, तू रोवतिया, देखतिया हमरे ना रहा, इसी भई हमारा लागत बा, देखतिया हम रोवे लागेन। अच्छा दीदी, कुछ बतावा कौनो जतन त हमरे सब तोहार साथ दियई। अब का करा जाए दीदी? अरे राम, अरे राम, का जनी काहे का मटकी दीदी रोवतिया हैं। देखत हा 72 आंसू गिरत बाटे। आही दैया, ललकियो दीदी रोवतिया है। का जनी कहूँ कुछ होई गवा बाय केहू का, जौन सब जने परदेसवा मनसेधुआ गवा है कमाए। अच्छा ला पूछी तो। अच्छा हे मोटका दीदी और ललका दीदी, काहे का दोनों जनी रोवतिया है भाई? आए, तोहरे दोनों जनी का रोव देख के तो हमारा रोवे का मन कहत बात है। हाँ, नहीं तो अब सखी सहेलर होए तो तुहे दुख होए तो हमहू के दुख होए। हाँ, का करी दीदी? काहे रोवतिया है दीदी दोनों जनी? अरे का बताई ललका बहिनी, बहुत मुसीबत हमरे सबके ऊपर बा। दिमाग में हमरे कुछ कुछ बैठत बा ना दखिनहा ललका। लेकिन का जनी केहू जनी हमारा साथ दिया कि ना दिया, ये हमरे डेरे लागत बाटे। हाँ, नहीं तो कहबो करी अब ना कारी दिया तो खिसियाए के रह जाबे। अरे हे मोटका दीदी, अरे तू बताउबू तो, अरे जब सब जनी सहेली होई तो तुहे दुख परे तो हमरे सब साथ दियबे, हमरे सबका दुख परे तुहू साथ दियबू। ई तो सखी सहेलर में हुआ जात रहत है वो। बतावा दीदी, कवन का करे के बा, का कहत यहाँ? कवन तोहार, कवन हमरे सब सेवा पाती करी दीदी, बतावा तू ही। हमरे सब कया कि ना काम करत जाते हैं, नहीं तो। अरे ललका दखिनहा बहिनी, जब दुइनो जनी हमारा साथ दे दियती, तो के जान हमरे सब कैसा नहीं घूमत, हमरे सब इंची चैन से सोई थी बहिनी, दिन भर काम करी थी, राती भर चैन से सोई थी। अरे दीदी, बताउबू तो काउ करे के बाटे, हमरे सब पूरा साथ दियबे तोहार, जवन कहबू तवन करवा दिया जाए। चला छनिया छवाउबू, उजरवावे के बा दीदी, उजार डाला जाए छनिया। अरे नाही ललका बहिनी, छनिया उजारे के नाही कहा थई। अबे बहिनी हमारे छनिया उजारी दिया है, भर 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 बरसै लागे तो हमार बूढ़ा हम आ जौन गिर के दहरा है, कहाँ लेके जाब बहिनी, केकरे घर में जाब घुसरे? केकरे घर में सबका बटुअर के लेके जा मूड़ डारे? कहो ललका दखिनहा बहिनी, का करब हम? का करे के बा मोटका दीदी, हैं? चला हमरे सब कराइ देबै तोहार, जब तुहें मुसीबत बाटे तो तोहार साथ हमरे सब देबै न त के दिए आए, सखी सहेलर हमरे सब होई तो। अच्छा हे ललका बहिनी, रोवा ना बहिनी, चुपाई मारा तो बताई। हम चुपाई मार लिया था बहिनी, तू चुपाई मार लिया, बताई तो का करे के बाटे। अरे हम कहा थई ना ललका बहिनी, दखिनहा बहिनी, अरे जब सब जनी हमारा साथ दइ दियतिउ, तो के जान भगवान का माया हमहू पक्का घर मा सोवे के पाइ जाइत बहिनी दीदी। अरे हे बहिनी, आज पिचासी का मेला आटै, भारत कुंड मेला लागत है। तो हे बहिनी, हम ढेर के मीठा बनाए डारी और सब जनी चल के हमार मीठा गोहराए गोहराए बेचवाए लिया, और कुछ पैसा होइ जाए बहिनी। अब ओकरे बाद में नवमी आवत बा, नवमी, अयोध्या में नवमी लागत है, बहुत भीड़ हुअत है। तो बहिनी सब जनी ये बेचाए देतिउ, अब ओकरे बाद चलतिउ हमरे साथे नवमी में अयोध्या। और 9 दिन दुकान वहीं लगावा जात, भीड़ भड़क्का रहत है ना, 9 दिन दुकान लगावा जात, और तगड़े में दुकान लगावा जात, खूब बड़ी के दुकान कई जनी रही, और बेचा जात, और ढेर के पैसा होइ जात। यही हमार भैंसियो दू ठो बच्चा दिए वाली बा बहिनी, और जो दोनों भैंसिया बच्चा दइ दिए, तो दुइ भैंसी दुधवा चाहे लागे, दुधा रखिया, तब और पैसा मिले। तो जानी बहिनी, अब कुछ मनसेधुए कमइहैं परदेसवा में, कुछ हमरे सब कमाए लिए, तो ई छनिया घरा उजार के बहिनी हमरे पक्का बनि जात, और बिजली लागी जात, और बहिनी दीदी पंखा लागी जात, तो हमहू चैन से सोइत गोड़ पसार के राती भर, दिन भर काम करित, और राती भर बढ़िया सोइत, पंखा चालू कइ ली, हर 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 चलत पंखा, और खर्राटा मार के सोइत बहिनी, हमरो दुख दूरी होइ जात। हाँ, तो बहिनी ललका दखिनहा, जो सब जनी मिलके हमार मदद कइ देबू ना, तो हम कहा थई, हम बहुत आशीषित, तोहरे सबका बहुत आशीषित, बहुत आशीषित, बहु आशीष अब बहिनी तुमका, बहु आशीष अब। हाँ, तो बहिनी, का कहत या सब जनी? साथ देबू हमारे, चलबू हमरे सथवा भारत कुंड मेलवा मा? आ जाओ बहिनी ललका दखिनहा ना, सब जनी साथ देबू भाई। तो जौन हमरे ऊपर परे वक्त हमें बितावे के बाटे, का करी? अकेला मनसेधू कहाँ ले कमइहैं, खमउबो करिहैं, घरो बनवइहैं, कहाँ कइ पइहैं? अब वही के मारे कल्ले कल्ले हमरे दिमाग में बैठत बा कि कुछ हमहू मेहनत करी, तब के जान दुनो जने के पैसा बटुरत त घरा बनवाए लिया जात। अच्छा ठीक बा दीदी, तू बनाए के मीठा उठा तैयार करा, और जात ही हमरे कोयर काटे के बा, और तो गोबर ओबर बहाए दे, कोयर काटे के बा, कोयर काट आई, तो अब चला जाए लइके। हाँ दीदी, हाँ तो कोयर ओयर कुल काट ले है दीदी, खाली नहाए ना, यही नहाए के बा बस। हाँ तो ठीक बा बहिनी, जब चलबू साथ देबू, तो चला तोहरे सब अपन काम कइ लिया, आ चलत हई हम फटाफट फटाफट मीठा बनाए बनाए पैक कइ लिया भाई, और लइ चल के वही भारत कुंड पे लगाए दिया जाए ना, बहुत बिकाए बहिनी, हम कहा बहुत बिकाए। हाँ, नहीं तो बहुत मनई मेला देखा है तो लेइहैं ना, और कई मेर के मिठाई रहे तो और दौड़इहैं, कहिहैं कई मेर के दिखात बाटे, तो लइ लेइहैं, खरीदिहैं, तो हइये बिकाए तो हइये। हाँ, तो बहिनी दीदी, सहेली हमार सब जनी साथ दियत हैं। और चलत हई बढ़िया बढ़िया कई मेर के मिठाई बनाउब, कच्ची मिठाई, पक्की मिठाई सब बनाई लेबे। और सबके साथे जाए के आज वही पिचासी के मेला मा बेचब, बढ़िया दुकान लगाउब तगड़े मा। और गोहराई गोहराई बेचा जाए। और बेच लिए बहिनी, पैसा बटुर जाए, तब जाब हुआँ नवमी। पिचासी के बाद नवमी लगबे करत है। तब हुआँ सबका लइके जाबे, तब हुआँ तो बहिनी दीदी 9 दिन का नवमी रहत है, 9 दिन का। हाँ, तो 9 दिन में बहुत पैसा कमाई लिया जाए। हाँ, तो जानू बहिनी दीदी, देखत या हमार घर के सब बाटे। आ कहत हई बहिनिया, राम दे कहत हई, बरसात आए जात है, तो हमा खाए के सोई नाहीं मिलत। हाँ, बहिनी दिन भर जाए काम करे, कहूँ धान निरावे, कहूँ भैंस चार पाँच ठवरिया है, तो घासी के जाए, दिन भर यहरी वहरी काम करत रहे। और जनबे करत ही बरसात के दिन में, रात में ज्यादा बरसात है, और रात में बरसे लागे बहिनी, तो यही में न छाता ही बा, क्योंकि कम से कम छाता लगाए के खड़ा रहे, न भीगे। कहूँ हुआँ बद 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 चुए, कहूँ हुआँ बद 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 चुए, तो बहुत मुसीबत बा बहिनी दीदी, तो वही के मारा जात है पिचासी में दुकान लगावे। हाँ, नहीं तो का करबै करे। मनसेधुन के कमाए पूरे नहीं हुअत बा, चलत है दिमाग लगाउब, हमहू कमावे, तो दुइनो जने के पैसा होए तो कुछ ना कुछ तो बनवाई लिया जाए घर वर। हाँ, बरसात में वल्ले बैठे के टाइम। हाँ, तो बहिनी दीदी बड़क के चूल्हा जलाए ले हैं, बड़क के कराही चढ़ाए ले हैं। आ चलत हई गरी वरी वाला बर्फी बनाई लेबे बहिनी, छियाना बनाई लेबे और राज भोग बनाई लेबे। अब कुली लइके जा, बड़क दुकान लगाउब पिचासी में। हाँ, वही कहा बहुत भीड़ बा बहिनी दीदी, बहुत मनैया आया है, दूर दूर के मनैया आया है। तब बिकाई जाए है ये, हाँ, नहीं तो बिकाई जाए, फिर सामान खरीद के धरे रह, लइ जाए के नवमी में लगाउब। हाँ, ये बहिनी दीदी, जौन पहिले वाला जमाना में नहीं पचमेरवा मिठाई बिकात रही, उहा हम बनाई लेबे। कई किस्म के रहे पचमेरवा, और वही लेके जाए के धर दिया जाए, पचमेरवा, पचमेरवा कह के गोहरावा जाए। पहिले वाला बुढ़वा जौन रहे हैं ना बहिनी दीदी, वो बहुत पसंद करत रहे पचमेरवा मिठाई। ढेरी लागी रहत रही, 5 रुपया ढेरी, 5 रुपया ढेरी। तो उहा मिठाइया लेके जाबे हम, हाँ, नहीं तो और का, मेला में जाए तो एक ठी ना लेके जाओ, जब कई दुकान लेके जाए तो थोड़े थोड़े कमाए तो ढेर पैसा मिल जाए, हाँ, नहीं तो बहिनी दीदी। हाँ, तो देखी बहिनी दीदी, पाँच मेर सस्ते वाला गोहराउब तो ज्यादा मनई गहकी अइहैं, सस्ता सामान ज्यादा हेराथे मनई। हाँ, नहीं तो महंग वाला जौन लड्डू बनाए रहबे, छेना बनाए रहब, राजा भोग बनाए रहब बहिनी, ओका जौन बहुत बड़ मनई रहिहैं, उहे ओनही उनका खरीदिहैं ओका छेना ओना। हाँ, नहीं तो और ई मेलहरू जौन जाते हैं, उहे सस्ती वाली मिठाई हेराथे। हाँ तो बहिनी दीदी, जौन मेलहरू मनई रहत है, ये उहे लखत है कौन मिठाई सस्ती बा। तो सबसे सस्ती बहिनी दीदी उहे कि तो जलेबी रहत है, कि तो पचमेरवा मिठाई जौन पहिले चलत रही पचमेरवा, और मिलावटी मिली रहत रही, कि तो नीचे चीनी रहत रहा, वही बेसन, उ मैदा वैदा मिलाई के बन जात रहा बहिनी, वही के मारा उ सस्ता रहत रहा। तो वही के मारा हम ये पचमेरवा बनाइ ले है, यही मैदा वैदा मिलाई दे है बहिनी दीदी। और मेला में बेचैन का बा, केहू हमारा हन लइके आए, जे लइके जाए खाए, तो उ खान की हमारा हन दिए आए। हाँ, तो मैदा वैदा मिलाई के का मिलावटी कइके बनाइ ले है पचमेरवा मिठाई। हाँ, तो बहिनी दीदी, है पचमेरवा बनाइ के धइ ले है, आ यही छेनवा जौन बा, बनाइ के यहाँ चासनी में बोरे है, ये बे निकारी थरिया में लगाई। अब बड़ा बर्तन में लगाई, ढेर के लइके जाए के परे, तबे तो ढेर पैसा मिले, हाँ, नहीं तो थोड़ी के बेचे तो थोड़ा पैसा मिले ढेर के।